मैया तेरा मंदिर मैं लट से बहार आई, लट से बहार आई, दीपक जलाय आई, लट से बहार आई, दीपक जलाय आई। मांग भरा सेंदूरा मैं मैया जी से मांग आई, मांग भरा सेंदूरा मैं मैया जी से मांग आई। हे अम्मा, लिया खाए के ताईं लाई ही, खाए लिया, खाना दाना बनाइ के धइ देहे ही। हमका स्कूल का बेर होत है, भैंसी वैसी पानी देखाइ देन ही, जवन मन मांगिस पीसी। अबहीं फिर तनी देखाइ दिहु अपन धीरे धीरे जाई, और खाना दाना बनाइ के धइ देहे ही, तनी के चलाइ दिहु चलौना लौना तो भैंस खाइ ली। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, परेशान ना हुआ, हम वहीं खाए पी लेबे अपन तनी बेर आराम कइके, तो उठब अपन मंजबे धोबे और फिर अपन भैंसी के पानी वानी पियाए देखाइ देबे। ठीक है, जा नहीं तुका बेर होई, महत्तर बिगड़बो करिहैं कि रोजे रोज देर कइके आवत ही। का बा चंपा बहिनी, आए बतलाए डावत यहाँ सबेरे सबेरे? कुछ नहीं बहिनी, बिटिया वहीं स्कूल में पढ़ावत ही, वहीं यही जात यहाँ पढ़ावत, यही कहत यहाँ कि खाए वाए के बनाई लाए के हमें दिही, कहत यहाँ अम्मा अब खाए पी लिया और बेर होए लागत, का करी बहिनी, नहीं तो बेर होए लागत तो स्कूल में महत्तरो बिगड़त ही। अब नई नई नौकरी मिली है अपन तो फिर बेर होए के जाए थोड़ा नीक लागत ही, और अपन सही समय पहुँच जाए, चाहे घर के टहल हमहिन कर लेबे, तनिक लेटे हुए, मुला कि ये अपन सही समय पे पहुँच जाए स्कूली। अच्छा, अच्छा, हाँ, स्कूलवा में सुने कि नौकरी वोकरी मिल गए है भाई इनका। अच्छा, अब इनके बियाह शादी कर दिया। हाँ भाई, कीन तो जाबे करे, मुला कि हमार जवन यहाँ की बिटिया भाई नौकरी वोकरी करी, तो हम सोची रहे कि वही दिना घर में करी, जहाँ हमार बिटिया नौकरी वोकरी कर सके, पढ़ावे वढ़ावे जाए सके। और का अम्मा, सही बात कहत यहाँ, आखिर में इतना पढ़े लिखे यही पढ़ाउब ना, पढ़ाउब तो भले न रहे। अच्छा देखा, हम एक जने के बतउबे, देखा मानत ही मनहे ठीक है भाई, अपन सब कुछ होइ जाए, अपन जावा करिए, मुँह से पढ़ावे जैसा कि यहाँ जात ही अपन खाए पिए के बने बने के जइहें। हाँ, हाँ, खाए तो बने के हमार बिटिया जाबे करे, हियाँ सबेरे ही उठ के बने लिए थे, अपन भिनसारे के सब टहलिया कइले आवे, तो संझा के सब टहलिया कइले, वही भाई दिन में नहीं रहते, मान लिया कौनो जरूरत दिन में पड़ जाए तो, और सबेरे संझा तो सब टहलिया हमार बिटिया संभारे है, यही दिन हुआ हूँ करे कि नहीं बिटिया? हाँ, हाँ, अम्मा करबे थइये, कहे ना करबे। चले, अच्छा, हम जाइत है, नहीं मास्टर हमें बिगड़बो करिहैं। हाँ, तो भाई, हमें तो आपके लड़की बहुत पसंद है। अब आप बतावा कि हमारा बेटवा पसंद है कि नहीं? नहीं भाई, हमें आपके बेटवा बहुत पसंद है। मुला कि एक झंझट रहा है, वही जो झंझट टल जाते, तब तो भाई रिश्ता मंजूर होइ जाते। काहे, कवन झंझट है, कौनो कमी है का हमरे बेटवा में कि तोरे बिटिया में भाई? बतावा तबे तो जनबे। नाही, नाही, कमी कौनो नहीं है। बात ई है, हमार बिटिया भाई बचपने से पढ़ाई लिखाई में बहुत तेज रही ही और बड़ा मन ध्यान लगाए पढ़ाई करी से, और जवन है कि नौकरी वोकरी मिल गया है हमरे बिटिया के। हम सोची थे कि जहाँ जाए हमार बिटिया नौकरी करे, जैसा हियाँ पढ़ावे जात है वैसे वहूँ जाए। अरे तो हमा हरज कवन है, हमरे समझ में नहीं आवते। जैसा तोहरे किया करत रही वैसे हमरे किया करी है कि नहीं भैया? भले बात कही है ना, ठीक कही है कि अपन जैसा हियाँ करत ही वैसे वहूँ चली है करी है। कवन हमा दिक्कत है, हमरे घर में कवन टहलिए है? अरे अम्मा, जो तुहका भले है तो हम का अब हुआँ बोली? तुहिन का निर्णय करे का है, तुहिन करा। आपन तू देखे सुने आई हा, जवन तुहका बातचीत करे के होए करा, चाहे तू राजी वही महू राजी। हमें पता रहा बेटवा हमरे मंजूरे रहे जवन हम कहबे। अब भाई तुहू सब केहू सोच लिए जा। ठीक है फिर भाई, जौन कुछ हम बताए ना अपन सब केहू जो ठीक है। अब हमार बिटिया जैसा किया जात पढ़ावे, पढ़ावे भले के जात मुला सब टहलिया घर के सबेरवो कई के जात है और संझवो सब टहलिया आवत तो करत, कौनो काहू हमार दिक्कत थोड़ो रहत है। यही रहत भाई दिनम नहीं रहते, अपन दिनम कौनो टहलिया वहलिया पड़ जाए तो जरूरत, और नहीं अगर जैसे कौनो दिन हर्जा रहत ज्यादा कई के टहली के तो अपन रोकी ली थी, महत्ता से छुट्टी लई के अपन रह जात ही, रुकत ही, टहलिया करत ही, मुला कि अब जो जइहें भाई तनख्वाह पाइहें, ना जइहें ना पाइहें, एक ताई रोकबो नहीं करीत। आपन जात ही, यही तो सब घर द्वार संभारे हैं। का बिटिया तू का भले है? हे अम्मा, जवन तू कहा तवन हमका भले है, का हम कुछ कहित है? हम तो खाली यही सोचत रही कि हाँ, जहाँ कहूँ जाई हम पढ़ावे हुआँ जाई, और जो जाए कहा पढ़ावे हुआँ तो हमका और का चाही, हम अपन हुआँ पढ़ावे जाबे, हुआँ पढ़ावे जाए के है। चला भाई सुन लियो, चला अब ठीक होइगा ना? हाँ, हाँ भाई, ठीक तो होइन गा है। चला लावा दिया मिठाई उठाई खाई के लिए ठाढ़े रहो। हाँ, हाँ भाई, मिठाई उठाई खा के, मिठाई उठाई खा दिया, दिया मिठाई खाए। देखत या चंपा महतरिया का अपने, देखत या, यही तिना कबो हमहू सबका बनाइस खवाइस है, जौनी तिना जब से पतुआ आई है, वह के सेवा में लाग रहा थे। अरे बहिनिया का बताई, लागत तो परबे करे अम्मा के सेवा मा। आखिर भौजैया नौकरी नहीं करते का? नौकरी करत, पैसा नोट कमात, का जानत है तोय? अरे हमें पता है, हमें पता है भौजैया नौकरी करत है, लागत तो परबे करी। आवे दे अम्मा के देखिए बहिनी से बतलाई थी एक बात आज। का रे, तो दोनों हमरे बारे में बतलाइन बिटिया हस का? का बतलात कुछ हमको बतौबे? अरे महतरिया, हम ई कहत रहिन ही, इतने दिन से हम सब इतनी बड़ी बड़ी होइ गइन, हमका सबका जब से समझे लागिन कबो न बनाइ के देहे खाए का। जब से भौजैया आइ गे तब से रोजे वहके सेवा में लाग रहत है, स्कूल जात है, स्कूल जाए के जूनी टिफिन रेडी कइ दियत, नहीं तोहार पहले बहुत गोड़ हाथ पिरात रहा, अब नहीं हम पिरात उरात देखित। कौन आइ गे है भैया तोहरे अंदर बल पौरुख, कहाँ के आइ गा है? अरे का करी, भौजैया देखे गए रही तो भाई कहिन है ना कि जवन है जैसा हियाँ से स्कूलवा जात ही बस कहीं हुआँ जइहैं, वही अपन बियर उयर होइ जाए, यही ताईं हम अपन भिनसारे से उठी थे, उनके ताईं टिफिन पहले रेडी कइ दी थे, और चाहे खाना पीना बाद में हुए, और चाहे बर्तन चौका सब टहलिया बाद में हुए, मुला हम खाना पीना पहले रेडी कइ दी थे। ए महतरिया, पैसवा इसवा भौजैया एको बार पाइस दिहिस विहिस कि नहीं दिहिस, आखिर तनख्वाह पौते हुए? अरे हाँ, हाँ, एक चक्कर के दिहिस ही, एक चक्कर के अपन घरे में जवन तेल नून चुका रहा मंगा लिहिस ही, एक चक्कर के दिहिस धरे रही। और जवन है कि यही ताईं तुम्हार सेवा पानी में लाग रही थे, ये अपन जवन चार पैसवा पावे हमें देहे जाए, नहीं तो देबो न करे तो का करबे हम। अच्छा महतरिया, वही तो हम सोची कि अम्मा कहे ताईं भौजैया के सेवा पानी में लाग रहा थी। हम जरूर कह के सोचत रहिन कुछ दाल में काला जरूर है, तबे हमार महतरिया भिनसरहिन से उठ के सेवा पानी में भौजैया के लाग रहा थे। हे अम्मा, हम कहत ही कि हमें कहत रहे भैया के बियाहवा में कि तोहका दुइनो का हार देवउबे, सूट देवउबे, अबे कुछ देवाए ना। भौजैया पैसवा इतना इतना पावत है, दुइनो बहिनियन के एक एक ठौरे हार लई दे, सूट लई दे, पायल लई दे, हमका नाकी के नथिया चाही लई दे अम्मा। अउ का अम्मा, तोहरे सबके राज में ना पहिन पावा, भौजैया के राज में पहिन ली। लाई दे अम्मा सब कुछ, पायल हमहू के लाई दे। वही जौने में खोबरे घुंघरू लाग रहा, देखत गौना में सब बिटिवे पहिनत ही। हमरे दो बहिनी के लाए नहीं है, बाकी गौना कम सब बिटिवन के देखी तो पहिनत ही। कहूँ जात ही तो हमारे सबके गोड़ छूछ रहा थे। अरे माई हरू, जब से भौजैया आई कबो रोटी पानी बनाई के दिहू लई जाए ताई, क्योंकि पैसवे के मोहान यहाँ पहिले ना आई। का सोचे, का सोचे, नंदिये हमार कसक कहत यहाँ पैसा मांगत यहाँ, हमार तनख्वाहवा मांगत यहाँ, सोचे ना। ए महतरिया, ठीक है, हमें ते बतौबे ना भाई, भौजैया इतना इतना पैसा पावा नहीं अबे तक का, तो ओकर रोज कहियो कहियो प्रकार के व्यंजन बनाई के दिया करी, पर पकवान बनाई के रोजे रोजे दिया करी, हम लई जाए ताई। बिहान भिनसारे से दू बहिनिया जुट जावे, मुला ई बताओ कि हमका तो हरवा लेबे कि ना लेबे, जौन भौजैया पैसवा पाए है उसे हमारे लिए सुटवा लेबे, पायलवा लेबे कि ना लेबे? पायलवा ना लेबे अम्मा, तो हम बताए दीत है कि जौन ई भौजैया के रोज रोज बनाए बनाए देत हूँ ना, हम एको तुहका करे ना देबे। हाँ, नहीं तो हमका सबका इतना दिन से कुछ न बनाई खवाए, भौजैया के रोज वही पैसा के लालच दिए थी। और हम सब नहीं कमाए धमाए तो हमका सबका ना कहीं कबो बनाए कुछ एक रोटी दे दी। अच्छा, अच्छा, लाई लेहे, लाई लेहे भौजैया, आपकी पैसवा तो पावे। जवन है गटई घरवा, एक पैसा, दुई पैसा के मिले, महाहन पैसा लागे। भौजैया कइयो महीना तनख्वाह लागे, तब फिर कहूँ तो है दू मिला हार बने। चला, सोचबे पूछबे भौजैया से, आखिर बहुत तो खर्चा लागत है। ए महतरिया, पहिले हमका दू बहिनिया हरवा अरवा लाई दे, आपन फिर जवन तुका खर्चवा लगावे खोए, जहाँ धरे उठावे खोए, लगाए धरे उठाए। हाँ, नहीं तो हम सब पहिने ओढ़ी, पहिने ओढ़े के उमर निकल जाए तो पहिना ओढ़ब। अच्छा, अच्छा माई, तोहरे सबके चक्कर में हमहू पर गए, नहीं का बहुरिया के अपने गोहराइन ना। अबे का जनी कहाँ है? यह के अम्मा हमसे कहे रही ही कि आपन भिनसारे इनका हलबुलवाए रहा करी, इनका रोजे हलबुलवाए के मोला रोजे दियर कई दिए थी। ओ, प्रिंसिपल सर जी कहा कहीं बिगड़त ही बहुत, मोला के दियर इनका रोजे हो जात, का जनी अबे का करते हैं, टिफिन उफिन ले हम ठाड़ यही, ई नहीं आवे जल्दी से टिफिन ले लिए निखराए और जहाँ जल्दी समय से पहुँचे जाए के, रोजे दियर कई दिए थी, इनका कौनो टहलिया नहीं करे के पड़ते तब। आए गे भौजैया, जाहे ताई परेशान रही अम्मा, वा आए गे। जवन कुछ बनाए बनाए हुआ दे दे भौजैया के लेके जा स्कूल, नहीं स्कूल में महत्तर बिगाड़िए देर होए तो। ले दुलहिन, कहाँ आए बियर खाई दिया तू, कब से खाना लेहे ठाड़ यही। निहारी तहे पतोहवा आवे, पतोहवा आवे, जाए स्कूलवा दई दी आपन लई जाए। और जवन है कि जानत हुए देर हो जात स्कूले में महत्तर माँ बिगड़त ही, बरबरात ही। यही टाइम हम भिनसारे सूत के आपन सब टहलिया में लाग जाए, खाना पीना जल्दी से रेडी कर दी थी। हमरे पतोहिया कौनो दुख तकलीफ ना हुए आपन खाना पीना के विषय में। मुला कि तू बियर कह दिया तू, वहीं जाऊ महत्तर फिर बरबराई है। हे अम्मा, तू इतना जिन बरबरावा करा, तू इतना बरबरा तो हमें अम्मा के याद आ जात है। हमारो अम्मा यही इतना एकदम रही ही, हमका बियर होई जाए, वहू खाना लेहे ठाढ़ रहे, तो जब निसरी घर से खूब बरबराए, तो यही तरह रोज देर कह दिया तू, रोज देर कह दिया तू। मुला कि वही तिना एकदम मैं अम्मा तुहू वहाँ जैसन बरबरात चालू करत हू, वैसने हमें हमरे अम्मा के याद आए जात है। यक्को चूर हमरे अम्मा से अलग नहीं अहा। हमार सास हमरे अम्मा हमका तिनको भय अरक फरक नहीं जनान अम्मा, इतने दिन से हम आवत जात यही, हमें तुम इतना मयात हूँ अम्मा। देखा, देखा पतोहिया का, अच्छा हम तोहार अम्मा नाही का, आए हम तोहार अम्मा नाही? नाही अम्मा, हम तो ई बात कहा नहीं, तुम हमार अम्मा नाही हो। हमार अम्मा तो हबे यहू मुला कि हमार तक इतना सास नहीं देखे रही ने कि इतना ध्यान धरे पतोहियन के। मुला तुम अम्मा हमार बहुत ध्यान धरत हो। हम स्कूल के ताई रेडी नहीं भई रही कि हमारे ताई लंच वेंच बनाए तैयार कर दिया थू। मुला अम्मा परेशान ना हुआ, बेर नहीं होती है। का बाय बहिनी, मैं सास पतोहिया बतलाए जावत यहाँ आए, हमें कुछ बतउबे? अरे भैया, हम नहीं जाने, महतारू बिटिया के बीच के बात यार भाई, आपन जवन बतलात हुए। अरे का बताई भैया, अम्मा खाना लेके कब से ठाड़ यहाँ है भाई। अबे भौजी अब निसर के आवत यहाँ, वही बरबरात यहाँ कि मास्टर भास्टर बिगड़िहैं स्कूली में। आखिर अम्मा भौजैवा बहुत मयाबोत करत ही, वही आए बरबरात यहाँ। तो भौजैया कहत यहाँ कि अम्मा तो यही दिना हमारो अम्मा हुआ रही नैहरवा में तो बरबरात रही ही। वही चीजिया आए दो मिला बतलान जुटी यहाँ भैया। अच्छा, अच्छा, बात तो सही नहीं है। बेर तो ये रोजे करत ही स्कूल में जाए का। अम्मा हमार इतने भिनसारे सूझ के खाना दाना रेडी कर दिए थे, मुला इनका निसरे में बेरे होइ जात है। अच्छा, तहार सबके हम इतना प्रेम देख के बहुत खुश ही कि हमरे घर में कौनो प्रकार के लड़ाई झगड़ा नहीं होते, और मनइन के घर में हम देखी थे सब परेशान रहा थे घर के मेहररुअन से। मुला हम तहार सबके यही दिनक प्रेम देख के हमें बहुत आनंद आवत है कि आपन सब केहू मिलजुल के रहा, तो लड़ाई झगड़ा के नाव कबो नहीं लिया जातू। अच्छा, अब जवन बातचीत होत रही हुए, होई गए हुए तो जा स्कूल, नहीं बहिन बेर हुए तो मास्टर भगाइन दिहे स्कूल से, लौटी नहीं अबू। हाँ। अरे यसक कैसक भगाए दिए, हमार महतरिया हमें लिए इतने भिनसारे भिनसारे खाना वाना रेडी कर दिए, तबो हमें बेर हुए। जात ही, जात ही। चले अच्छा अम्मा, जात ही, लावा खाना दे दिया, लेके जाई। आओ खाए पिए ध्यान धरे रहू अम्मा, तू खाए जाऊ नहीं, हमरे पीछे परेशान रहत हुआ, हम इनका खाना दाना रेडी हमेशा करत हुआ, अपना खान पान पे ध्यान ना दिया। नंदरानी हरू, अम्मा के जरूर खवाए दिहू बैठाए के। अरे हे भौजैया, तोई जा, तोई जा पढ़ावे, हम अम्मा के ध्यान धरे रहबै। अम्मा खाए पिए के बहिन हम बैठाए फुर्सते में खवौबै। जा, जा, तोहका बेर होत होई। 3 महीने बाद। ए बहिनिया चंपा, देखा ते भौजैया के नखरा, कौनी तिना है, बड़ा हाई फाई है, यही स्कूलिया में का जात पढ़ावे देखा थे। हाँ रे बहिनिया, महतरिया कहे रही ही, भौजैया जात पढ़ावे, आपन पैसा कौड़ी पाए तो कि तोहरे ताई हार पायल वायल सब कुछ लाई देबै। यत्ते दिन बीत गवा, 4-5 महीना होई गई, अबे ना कहिस कि हाँ, यक्खी पाइले लाई दी, यक्के मिलक कपड़े सूट लाई दी। देखत है, कहूँ ई जवन यहाँ की भौजैवा महतरिया पट्टी नहीं पढ़ाउती, हैं? पैसा वैसा दिया थे कि पट्टी पढ़ा दिया था, हमें नहीं होते कि पैसा वैसा दिया थे, हमें लागत महतरिया पट्टी पढ़ा दिया थे। हाँ रे बहिनिया, बतिया तोहार ठीक है यार। यत्ते दिन बीत गवा, महतरिया ना कुछ बताइस, ना एको पैसा हम लोगन का दिहिस, ना एको सूट कपड़ा लिहिस, ना बताइस कि भौजैवा पाइस नहीं पाइस। आज आवे दे महतरिया का, तो भाई नहीं कि हमार हाल खबर ली थे, यहाँ सुनाई थे गत के। हाँ तो नहीं तो वही पतोहिया के पीछे परेशान रहा थी, एको पैसा कौड़ी दियत कि इनका उल्लुए बनावा थी। का वारे दोनों बतलाई जावत, कौनो रोजगार धंधा नहीं है का? हम भिनसारे सूत के सब टहली में लाग रही थे, तो ऐसा नहीं कहते हाँ कौनो टहल करवा ली महतरिया के साथे। तू करा भिनसारे से उठ के टहल वही, ओके ताई अपने पतोहिया ताई, स्कूली का जात का आदमी इनका काय करवड़ाए पकड़ाए दिहे है, हैं? कत्ता दई दिहे है पैसा हमार सबके नहीं सुनतू, वही रोज कामे धंधा, वही खाना पीना में लागत, हमहू सबका कबो बनाई खवाई हूँ, हैं? ये तो नहीं सोचती कि हाँ, कई पैसा दिए, हमका सबका ना बताई कबो। एक महीना के इनका तनख्वाह का दई दिहिस, वही मार गुलगुल हो गई है। कर महतरिया कई महीना से पैसा नहीं दिहिस भौजैवा, कहत रहे तू का हार लाई देबे, तू का पायल लाई देबे, सूट लाई देबे, और हार लाई देबे, नथनी लाई देबे, काने के लाई देबे, झुमका, कुछ ले हमका दोनों बहिनियन का, हैं? हमार सबके कान छूछे हैं, कुछ ले हमका सबका पहने ओढ़े का, हैं? कहत रहे लाई देबे, ई कहिया हमहू सब टहलिया कई जाई दोनों बहिनिया, और तुहू लाग रहा थे, कई महीनवा से भौजैवा पैसा नहीं दे बताउबे हमें। हाँ महतरिया, बहिनिया का हुआ गलत कहत है का? सही तो कहत है, हैं? भौजैवा कब से पैसा तुमसे नहीं दी, हम सबका झूठ झूठ ना बोले, एको बात हम बताए दीता है, सही बताए, भौजैवा पैसा कब से नहीं दे है, कहूँ तू का दिया थे कि नहीं हर वक्त पठवा थी आए, तू का पाठ पढ़ावत हुआ, हम सबसे तो इतना बतावत हुआ। अरे बिटियो, का कहत यह भौजैवा पैसा नहीं दिहिस तो दिहे न का? अपन सोचत हुए एक सिरता देबे। दिहे नहीं ना, कइयो महीना से हमें लगा 3-4 महीना बीत गवा बे दिहिस ना पैसा। अच्छा हमहू कबो गौर ना करी ना, आज पूछब जरूर कइके। और ना दे हमें, अगर देत होए अपने नैहरवा के ना तो भाई हमहू खबर हाल लीथ नहु सब। अत्ते दिन से हम परेशान यही उनका बनाई खवाई थी, यही ताई हुआ नैहरवा पैसा पठवे, हैं? भले तू सबे हमका याद देवाऊ। हाँ, कहे तो हवे ही तू का सबका झुमका हार लिए टाइम। आवे दे आज, आज आवे दे, वहीं तैयार होके आवे दे, हाल खबर से सब ली थे हम। ए अम्मा, भौजैवा तू का बहुत पाठ पढ़ावत, बनावत उल्लू तू का। अबे तू ओका समझ नहीं पाए यहाँ। सब टहलिया करा तू, आराम से स्कूल आवत जात है, और पैसवा जौन पावत दिए थे अपने महतरिया का तुम्हें ना दे। ऊपर से खाली मीठ मीठ बोल बोलत है, बे तुम जानते हो नहीं आजकल के पतोहियन के हाल। अरे तो वो हमार हाल नहीं जानते, हम वो वहीं ठौरुक कह देबे जाहे भूखी होई अगर पैसा हमें आज ना दे दी जत्ता धरे हुए तो। जत्ते दिन से उनका खाए पिए बनाई बनाई दी थी यही टाइम, यही दिन देखे टाइम, हम एक कौड़ी ना पाई देखे का, हैं? आज ना दिही ना, तो वही आज ये घर मा इनके स्कूल स्कूल सब हुए बंद, चाहे घर मा घर के चौका बर्तन करें तब पता लागे, जौन मजे से उठावत ही बियल चल दिया थी हमें पाठ पढ़ाए के, और हम जवन है कि सबेरे सूत के सब टहली में लाग रहे, तो बिटिया आज हमें भले बताई, नहीं हम तो ये कबो सोचबे न करी। ये मजे से महतारी लाए अपने पैसा पठौती। अम्मा खाए वाए के बनैले है, लावा टिफिन उफिन भरे है का, लावा बियर हुआ है, चली नहीं बहिन, फिर बियर हुई जाए, प्रिंसिपल सर जी बहुत बिगड़ी हैं हमका। हाँ, हाँ, हम टिफिन उफिन तो भरे हैं, पहले ही बतावा, तुम्हारी सैलरी कब से नहीं आई है, हैं? कब से सैलरी नहीं आई है? हमें तो ना दिहो, हो जात यहाँ 4-5 महीना हमें सैलरी आपन ना दिहो। आखिर पैसा कई का जावत हुआ है? कई का जाव, कहूँ तू अपने नैहरे तो नहीं दे दिया तू, हैं? नैहरे तो नहीं दे दिया तू? सारा दिन जरन मरन रहा है हमार, पैसा एक फूटी कौड़ी देखे के ना पाई हम। हाँ, तो नहीं तो का कई जावत सारा पैसा? कई महीना हो गई हमें नहीं दिहो, बतावा हमें गिनावा। हाँ सासू अम्मा, तुम्हें ना दीना अपन सैलरी, 3 महीना हो गई है। हम जानित है कि तुम्हें नहीं दिही, यही 3 महीना हो गया है। मुला का करी, हमहू कहूँ जरूरते में लगाइत है, इधर उधर थोड़ो बहाइत है अम्मा, हमहू समुद्दार यही। देखे अम्मा देखे, भौजी पाठ पढ़ा दीस ना तो का, पाठ पढ़ा दीस ना। हम कहत रहिन कि नैहरवा के अपने सब पैसवा ही पठवत महतरिया लगेगा। मुला तो हमार बात तो मनते नहीं, आज हम बात पकड़ाइत ना पकड़ ना पाउते। भौजी के इतना रोज खाए पिए के बने बने देहे रहो, और भौजी आराम से जवन पैसा पावे सब नैहरवा के पठाए रहा है। नौकरानी ला हंस लाग रहत है। चली हस हमका पाठ पढ़ावे, हैं? ई कापी किताब लइके चली हस, बैग वैग लइके मैडम बनी हस। जक्को फूटी कौड़ी हमें सबका नहीं देती, तो है जाए ना जाए कौन फायदा है हमका सबका, हैं? पढ़ावे जा चाहे घरे में बैठा। हियाँ बड़ी चली है, ला हियाँ बैठ तो बताई हम। हे सासू अम्मा, कहे ताई हमार बैग पर्स वर्स बहाई दियो, हमार जवन रही ही फाइल वाइल कहे ताई बहाई दियो, ये हमार सब लिखा पढ़ा है, एको कागज मम्मी के हेराए जइहें तो हम बहुत बरबराई जाबे स्कूलिया में। माई हमारे स्कूलिया में बरबराई जइहें, जो स्कूलिया जाए पाबू हमारे मारे तो बरबराई जाबू ना। अब तोहार स्कूल स्कूल सब बंद, जब तक हमें 3 महीना पूरी सैलरी दे ना दियाबू, हमारे हाथ में धई ना दियाबू, तब तक हम स्कूलिया जाए ना दियब तुमका। हाँ, हम बताए दी था पहले। हे मोरी अम्मा, जाए दिया, जाए दिया, हम जवन 3 महीना के सैलरिया पाई यही, एक्को कौड़ी अपने महतरिया के नहीं देहे यही, सब जरूरतन के जूनी लगाए यही। और का लीहन नंदरानी हरी, जवन कुछ तुमका सब पर लिए कोई बतावा, हम अबकी पौवत लाई देबे, और नहीं अम्मा, अबकी पौवत तोरे हाथे में हम सब पैसवा दे देबे, मुला हमका स्कूलवा जाए दिया। देखे, देखे अम्मा, तू का पाठ पढ़ाए रही है, मुला पैसा दे ना 3 महीना की, 3 महीना पैसा सब अपने महतरिया के दे दे है, का दे? अरे तबे हमका यहू नहीं जानती, जब तक कि हमें पैसा दे ना दी है, तब तक हम जाए ना देबे स्कूल इनका। का बा हियाँ मचा है आए? तू का स्कूल स्कूल का आज बियर नहीं होती है का? अम्मा हमार खाए के बने के दे दिए थे, तो तुहका और कोनो नहीं दियर बियर जना आता है। अबे यहीं ठाड़िया है, अबे फिर आज स्कूल में बियर हुए, फिर बिगड़ी जाबू स्कूले में। हम तो स्कूल ताई तैयार है, यही बैग वैग लेके जात रही नहीं अम्मा, आज हमें स्कूले नहीं जाए देती हैं। स्कूले नहीं जाए देती हैं? कहे ताई स्कूले नहीं जाती हैं का भाई? हैं? कहे ताई स्कूले नहीं जाए देती है अम्मा? का रे बेटा, उन्हें हमें ई बताओ, ई इतने दिन से आई है, कमात धमात आई, ई 3-3 महीना पैसा काई का जावत है? काई का जावत है? 3 महीना पैसा पाए रही, हमरे हाथ में एक फूटी कौड़ी नहीं धरिस, एका भी स्कूल स्कूल थोड़ा जाए देबे। हाँ, तो नहीं तो सारा पैसा दिया था अपने महतारी का, अहिया बनाई खवाई हम, एको रुपया हमका दिहिस, बतावा ले, 3-3 महीना के। अब पूछी रहत बतावत नहीं है, बतावत क्या है कि ओका जवन कुछ लेक होए बतावा, हम अबकी पौबत लाई देबे। अरे 3 महीना पैसवा का होइगा, बहुत बारे में तो बतावा आखिर हमें। कुछ जनती हो बरबराती नहीं है अम्मा, कुछ जानती है 3-3 महीना का पैसा जवन पाइस कहाँ लगाइस, कहूँ लाई नहीं देहे है, ना कुछ अपने काम के लिए लेहे है, ना ओका हो महतारी के अपने देहे है, ना उसे कौनो धोती कपड़ा खरीदे है। जवन है कि जवन इतने दिन से कर्जी रही हूँ, जवन घर दुआर लेहे रहू, सोना चांदी गढ़ाए रही हूँ, इतने दिन से जवन कर्जी रहू, सब वही भरे है। एक दिन हमरे मुँहे निकर गवा सारी बात, जान गए। फिर जब जब भी पैसा पावत रही, हमें दई दियत रही, कहत रही, "जा पहले भर के आवा ई पैसा, तो हम बताई।" आओ, अब कर्जा भातिस तो छुट्टी मिली है, अबे तुका कुछ पता है? का हो बेटवा, सही बात क्या है? हम जौन इतने दिन से कर्जा भात लेहे रहीने, सब हमार पतोहिया पटाई दिहिस, हैं? सब पटाई दिहिस, हमका कर्जा वर्जा दे के जरूरत नहीं है। नहीं अम्मा, तुमका कर्जा वर्जा ताई परेशान हुए, कुछ जरूरत नहीं है। जवन है कि जवन घरे दुआरे बनवाए चुनवाए लेहे रही हो, और जवन है कि जवन सोना चांदी गढ़ाए रही हो, सब कहे हम पैसा भर दीन अम्मा। अब तुका परेशान होए जरूरत नहीं है तिनका भाई। हे मोर पतोहिया, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे, तुका हम बहुत भला बुरा कहिन, तुका कहिन कि महतारी के अपने से दयावत पैसा भी एक दिन स्कूल न जाए देवे। माफ कर दे, हम नहीं जानत रहिन है कि तू कहाँ पैसा लगा दे, 3-3 महीने के भला यही दिना करे वाली तो होई कैसे गए। हम ये सोचित है अब कि भला हमार पतोहिया सब भर दीस, हम कबो हमसे कहिस ना कि इतना कर्जा भाती हमरे मूड़े ढाए है, और खुदे भर दीस हमसे बिना पूछे जाचे। हम तोहार बहुत सोचित है, हम तुका कौन इतना का कही, माफ कर दे हमें पतोहिया। हे अम्मा, चुप रहा, चुप रहा, ये इतना हमसे ना कहा। हमका इतना कहत या, हमका नीक थोड़ा लागत है, आखिर हमार फर्ज नहीं रहा। हम पैसा कौड़ी पावत रहिन, कमात धमात रहिन, तो हमार फर्ज नहीं है कि जवन घर में जहाँ लिए देख हुए पैसा कौड़ी ली दी, हैं? बतावा, आए ना हमार फर्ज कि ना आए? आखिर सही जगह तो लगाए ही, कौनो गलत जगह तो लगाए नहीं ही अम्मा। हमार जवन फर्ज रहा हम करिन। हाँ पतोहिया, सही जगह तो लगाए नहीं है, इन्हीं बिटिवन के कहे हमहू आए गए हैं। और जवन है कि तू का बहुत बरबराइन, हमसे जवन गलती होइ गई क्षमा कइ दे। अहे पतोहिया, जा स्कूल, जा स्कूल, नहीं बे बियर हुए, या खाना वाना बनाए ले ठाड़ ही, जा ले जा टिफिन उफिन। जा, अच्छा नहीं बे बियर हुए, अब हियाँ ना बियर करा। ठीक है, जात ही, आज फिर हमें सैलरी मिले, आजे के दिन, आजे के तारीख का मिली रही ही, आज फिर मिले। आज तो अब सब कर्जा भाती पूरा होइ गा है, अम्मा के लाके दे देबे, जौन कुछ ले खोए ले दी है नंदरानी हन का। चला अच्छा अम्मा, चलित है। हाँ तो बहिनी जीजी हयो, कैसा लाग वीडियो, नीक लाग कि नहीं लाग? देखो, जब से आइन अपने हियाँ भाई, हमार सासो बहुत नीक मिल गई हमें, हमरे महतारी हस। हम स्कूल जाए लागे तो टिफिन ले ठाढ़ रहा थी। हमको तिनको भाई घरे दुआरे की चिंता फिकर करे की जरूरत नहीं है, जैसा हमार अम्मा रही वैसे हमार एकदम सास ही हैं। तो भाई बहिनी जीजी हरी, फिर जाइत है स्कूल। आज हमार सैलरी मिले तो नंदरानी हन के मन है कुछ लेक सोना चांदी गढ़ावे की, तय दिया अम्मा के लाए के अपन गढ़ा दी है जवन कुछ लेक मन हुए तो। तो बहिनी जीजी हरी भाई, बताओ जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग तो वीडियो को लाइक कर दी जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दी जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी जल्दी पहुँच जाए।